सियत है। सी गई। यार, जौन हमार बची रही, वो फाड़ डाला। ऐसी अच्छा हमार वैसन रही, सही रही। अब सही लागत बा। ओ चाढ़ी रिपेयरिंग करा लो, चाढ़ी रिपेयरिंग। आपके गांव में मोहल्ले के बीचों बीच खुल गई है फटी चड्ढी रिपेयरिंग करने वाली दुकान। अरे भाई, चड्ढी रिपेयरिंग कराओ, चड्ढी मात्र 7.5 लाख रुपए में। भाई, चड्ढी रिपेयरिंग कराओ, चड्ढी, फटी चड्ढी को आपको सोने के चड्ढी में बदल देगा ये रिपेयरिंग। जो आप खरीदते हैं फटी चड्ढी, मात्र 6 महीने चलती है, हम रिपेयरिंग कर देब तो 6 महीने बजाय 6 दिन चलेगी। चड्ढी रिपेयरिंग करा लो भाई, चड्ढी नट बोल्ट कसेंगे, चड्ढी रिपेयरिंग करा लो, चड्ढी, चड्ढी रिपेयरिंग करा लो, चड्ढी। ई केस नई दुकान खुल गई, केथा कहा जाई लगा देखी। चड्ढी रिपेयरिंग करा लो, रिपेयरिंग। केउ आवतै नाहीं। का भाई, दुकानी नया खोले है? हाँ यार भाई, दुकानी नया खोली है। का बनवत है? यार भाई, ये फटी चड्ढी की रिपेयरिंग करी थी। यार भैया, हम गाड़ी की रिपेयरिंग, मोबाइल की रिपेयरिंग, बत्ती की रिपेयरिंग सुने रहे, पर फटी चड्ढी की रिपेयरिंग कब से हो जाए? यार भाई, बात ये असल में ऐसे आए ने कि गाड़ी की रिपेयरिंग, मोबाइल की रिपेयरिंग और बत्ती की रिपेयरिंग होत रहा है। हाँ। सिर्फ वो फटी चड्ढी की रिपेयरिंग बचा रहा है। हाँ। तो खातिर हम कहा चला वो खोल दी, हमार चलबे करे दुकानी। यार बहुत बढ़िया करे, हमार एक चड्ढी यार फाट परी, जाई लेता है। यार लेता आवा, दौड़ लेता आवा, लेता आवा। वहीं घर बा हमारे। हाँ, लेता आवा। ठीक है। लेता आवा। हे नीचे वाले, तोहरे चलते हमार ग्राहक जुड़े लागे हमारे साथे। नीचे वाले धन हो। अब तो हमार मजा ही मजा बा। जौन चड्ढी सारे 6 महीने में फाट गया रहा, अब ये चड्ढी सिवाय के हम 6 साल पहने। अब मजा आए पहने में। हम तो जाने कि सिर्फ हमरे चड्ढी फाटत है। जब से हम दुकानी खोलनी तब से पता चलिए सारे सबके चड्ढी फाटत, सबके। ना भैया, हमार चड्ढी है, एक इतना बढ़िया सिए ना, ताकि जौन 6 महीने फाट गया रहा, ई 6 साल चलाई। ठीक है भाई, ठीक है, चलते सिए। अच्छा भैया, बताओ केथा ला सिए थे? यार भाई, थोड़ी देर रुका, अबे सब पता चल जाए केथा ला हम सी थी। हाँ। और इतना बढ़िया सी देम ना कि केउ कहि न सके तू सिया के लाए बाटे, सब कहीं रेडीमेड है। अच्छा, इतना बढ़िया सिए थे? हाँ। अब जल्दी सिया यार, हमहू देखी। सियत है यार, सियत है। ई का करत है वो? यार, तोहार चड्ढी हेरत बाटी, कहाँ रखे बाटे? यार, तो रतौधी पकड़े बा का? चड्ढी तोरे सामने रखे बाटी, देखात नाहीं है। अरे, ये का? सिए तो हमें देखाते नहीं रहे हैं। दा। अब का हेरत है? यार, हेरत बाटी हम कि तोहार चड्ढी फाट कहाँ बा? यार, रह गया एकदम पगलई क्या? इतना बड़ा बड़ा होल है मेरे बा, तो कहीं ना देखात बा। सिए जल्दी से, एक चक्कर में नहान ना, ये सोचे सिवाय ले तब नहाब। सियत ही। ई का हुआ है हो? सुई है, सुई। सरिये के यार सुई तू बतावत है, का करबे का बतावा? तोहार चड्ढी सियम ना। हमार चड्ढी जौन बची भी वो फारे चाहते हैं का? यार तू समझत नाहीं बाटे। जौन उ सरियुआ है ने, हाँ। ओथा मशीन लाग बा, जैसे तोहार चड्ढी रेडीमेड बनाई दे। अच्छा, रेडीमेड जनाए? तब सिए देखी। सियत ही। सी गई। यार, जौन हमार बची रही, वो फाट डाला। ऐसी अच्छा हमार वैसन रही, सही रही। अब सही लागत बा। अब सही लागत बा। आप चड्ढी हम लइ गया, तो यार बात है, दुकान में कभो ना आओ, मैं केहू का आवे बता देते ही। सड़ी गड़ी चड्ढी ले आ रहे न, बतावत ही। सड़ी गड़ी नहीं कहते हैं, नई चड्ढी ले आ रहे हैं, बस फाट गिरे, इतना ही रही ही। ये सहूरी नहीं रहे, बता दी, सड़ी गड़ी रही। हाँ, जा भाग जा, आई है। बताओ सारे, कितना मस्त चड्ढी रही, ये फाट आया। भले फाट गई। भले फाट गई। हट के मुंह तो है। लंठई मनई रहा और नाक तोड़ देस। भले फाड़ियो के मार हमार नाक खराब कर देस।